और भाई एमपी, का हाल चाल बा, बतावा? ठीक है यार भैया। का चलत है आजकल? कुछ ना चलता यार भैया, कौनो काम धंधा हो बताता यार, बहुत परेशान चलता है यार भैया। ए, ई बतावा, कोटवा तो है, कायदे से कमात है, तब कौन दिक्कत बा तोका? कोटा में? और का? का यार भैया, पहिले रहन तो दो चार बोरा एमुर ओमुर दहिने बाएं ऊपर नीचे कई देत रहे। हाँ। जब से ई टीपे वाला नहीं लागा, अंगूठा वाला। हाँ, हाँ, आधारवा, आधारवा। हाँ, वह आधार बीछी जौन हो, हाँ, काम नहीं जाने। हाँ, हाँ। तब से एक मनई के पीछे 30 पैसा की 15 पैसा कमीशन मिलत है। अच्छा। अब ओमन भैया 1200 की 1100 गैस होइ गया है। ओहो, तो है। और 2300 रुपये बाबू की दवाई लागत, हम शुगर होइ गया है हमके। अच्छा, अच्छा। और 600 रुपया मेहरारू के महीना लागत, हर महीना दवाई। दवाई के। दवाई गिनावत है। हाँ, दवाई। और 900 रुपया भैकरा हमरे लाई लेत ही। अरे। और 5-6 हजार रुपया पेट्रोले में चली जात है। अरे मोरे माई हो। तो ट्रैक्टरे के भाड़ा निकारा मुश्किल होइ गया है भैया, जने राशनवा लाद के ले आई थे। और तू कोटा में कहा था अच्छा कमाई होत है। अरे यार, तू तो बड़ा गिनाड है। तो एक काम करा ना, तू शमशान घाटवा में दारू के ठेका खोल लेता। शमशान घाट दारू ठेका की दुकान? और का? उसी का फायदा है? अरे जब अइहैं, हाँ। जरइहैं, हाँ। रोइहैं, तो उनके जियर में दर्द रहे। हाँ। और ठेकवा खोले लाए बा, पीहैं राजा, सब खोल दिए दर्द। बिल्ली, कुछ खाऊ नहीं, मिला ना तोका सबेरे से, हमें टकलाऊ कुछ नहीं देन तोका। आमा पूछी रे। कहो राम सुरेमन। का हो चाचा? यार, कौनो ऐसा दवाई बतौता, ऐसा ट्रिक बतौता, हाँ। जो भयंकर गरमे लागत है यार। ये सोच हो जाए। अरे यार, तू एहमुर सुना, ओका कुकुरी के पूँछ आज तक हमार बाप दादा नहीं सीधा कह पाएन, तोहरो नहीं कह पाएन, हाँ। ऊपर वाले नहीं सीधा कह पाएन, तो तू कहाँ कह पाओगे? का कहत रहा तू? कहत ई रहे कि ऐसा कौनो तरीका बतौता यार, जब भयंकर गरमे लागत ना, हाँ। तो हमार यार जौन छनिया है, बहुत तपे लागत है। गर्मी लागत? बहुत भयंकर, इतना गर्मी लागत कि बर्दाश्त नहीं होत। तो ऐसा कौनो ट्रिक बतौत्या, हाँ। जौने जब गर्मी पड़े लागत, मड़हिया मा नरवा ठंडा रहा यार। एक का जुगाड़ है। काओ? भियान जाते 2 लीटर पेट्रोल लौत्या। हाँ। और खूब बढ़िया एकदम बकायदे पूरा एकदम मड़ही भरे में छिड़क दिया। हाँ। ऊपर से। हाँ। हैं? हाँ। और खूब गर्मी पड़ती नहीं है, जनते है। हाँ, तपता है एकदम भाई पूरा। गर्मी तो इतना भयंकर पड़ती है। तो मूड़ मुड़वा मुड़वा टहरत है भाई। हाँ, हाँ, ई बात तो है, ई बात तो है। निशांत का कह रहे, जैसे हमरे यहाँ पे मूड़ मुड़वा मुड़वा टहरत है। हाँ रे भाई, उनके से एक जलवे का है। अंग्रेज हो गया है सब। हाँ। और खूब बढ़िया पेट्रोल डावा, और कम पड़ जाए तो हमरे से पैसा ले ले है 120 रुपया। हाँ। हैं? हाँ। 1 लीटर 20, 21, 22 पॉइंट लाया और हाँ। और खूब छिड़का एकदम दबाए के। ऊपर है? हाँ। हाँ, तो? और ओकरे बाद जब गरमाए खूब, भयंकर जब गरमाए लागे। खूब गरमाए लागे। हाँ। चढ़ जा मड़ही के ऊपर। हाँ। और उठाई माचिस छुआ दे, आराम से खूब बरे लागे, और नीचे आवा, बढ़िया एकदम एसी वाला हवा लेते ना। ऊपर आ? हाँ। उठ जा पहले। हैं? काहे उठ ले। उठ जाए, काहे का? उठ ले, उठ ले। चल पहले आ। उठ ले। निकल ला, तुरंत निकल ला। नहीं, लाठी निकाले के पड़े। यहाँ बड़का जुगाड़ बतावा है। ये मड़ही हमारे जो ठंडा है, जुगाड़ बतावा आया है कि उजारे के जुगाड़ बतावा आया है? मरे लाठिन के दिमाग ठंडा कइ देता है। हम ही मिला है इनका सवेरे से। सनी भाई। का भा? हमरे यार नशा हो गया है। नशा? हाँ यार। का पिया हो? ताड़ी, ताड़ी नहीं पाते हो? हाँ, हाँ। वह आज हम जम के पिए चार गिलास। चार गिलास? कैसे? एक, दो, तीन, चार, चार गिलास रखे। चारों में पानी भर लेन बराबर से। हाँ। चारों में एक एक बूंद मिला लेन। एक एक बूंद? चार गिलास जम के पिए। एक एक बूंद में तोहार चढ़ गए? चढ़े। ले फिर बिस्कुट खा, उतारा नशा। ज्यादा चढ़ गए बा। बहुत ज्यादा चढ़ गया। खोला एक। देखा, ए, ऐसे फाड़ा। यहाँ देखा, फाट गया। हाँ। हाँ। ले खा। आराम से खाया, नहीं उतर जाए। अरे धीरे खा यार। आराम से। तनी तनी पिया, अमुक पिया क्या समझे? पागल है ये। अरे हमूक पिया, ए, बस है ये। अब यार। पिए का हो गया? अरे पिए तो यार, पिए तो यार। अरे तो बहन नशा रहा है यार। हमारे नशा रहा। होगा। पगला ना का? हम पगला नहीं। हम कौन दारू पिए जो हमें नशा रहे? बबलू भाई। हाँ भाई। यार, हम 500 हमसे जौन जमा कराए रहा, अल्टा पल्टी बैंक कि पल्टा अल्टी बैंक बा, कौन रहा ना? अरे यार, वो अल्टा पल्टी रहा। तब तो यार, वो 500 का लगभग 19 साल होइ गए, 500 को 2000 होइ गए। अब 2000? हाँ यार, ओका हमार निकलवा दे यार भाई। अबे, 5 पैसा ना मिली। काहे? वो अलट पलट गए। का हो? बैंकिया। बैंक ही पलट गए? तो? हैं? कसो चाचा? का हो? का चाहता है? अरे यार, ये चाहत है यार, माँ कोहड़ा बहुत झुराई जाता है यार। हम चाहत ये है कि यार, भगवान एकाध लहरा पनिया बरस देते न यार तो। नाही, का चाहता हम तो फौजदारी होइ जाए घरा पे। कौन फौजदारी? ये चाहत तो ही बताए तो एक लहरा पानी बरस जाए यार। अरे यार, एका नहीं कहत ही हम। घरा पे का चाहता फौजदारी होइ जाए? पानी बरसत तो है पानी। हाँ, बरसत आ, लेकिन तनी कम बरसत आ यार। हैं? काहे बिना फौजदारिया होए? अरे, तू का चाहता हमार घर बहि जाए नदी में का? ओका अपन पानी जाए के बांध ले। नहीं घरे फोन कइ दे, हियाँ तू मूड़ पकड़ के खेते में बैठा है। अरे पानी बरसत है तो ओका कुछ तो पता है नहीं, घर दुआर बहि जाता है। देखा तो आप तो हाँ, पानी पूरा छते के हमरे आवत है, गिरत है नहीं लगे, ओका अपन सम्हारा जाए घरे पर। यार तू, हम सोचे यार तू चाहत हा, हमसे पूछत हा का चाहत हा यार, तू तो पानी ओनी खातिर आके झगड़ा करे लगे। का तू ये चाहता है? हम तो बताए तो हमार कोहड़ा झुराता है यार। पानी बरसे? देखा, सुन ले हमार बात सुन। हमार घर ऊंचे बना है। हाँ, तोहार घर ऊंचे बना है, सुना बा। तोहार घर खाले बना है। जब हमरे भयकरा रहे नहीं, तो उनसे हम कहे ऊंचे वाला घर ले ला। तो कहे नहीं, हमका नीचे वाला पसंद आया। तो मन हमार कौन गलती है? सब दिन पानी उही में बहा है, तो अबहिं पानी उही के बहे। एमन न तू कुछ कह पाबे, ना हम कुछ पाबे। और दूसर चीज, तीन चीज के कुछ रोक ना सकत, क्यों नहीं रोक सकत? हवा, पानी और आग। नहीं अगर तो पिछवाड़े में दम हो तो 24 घंटा अपन हवा रोक ले। पाइपिया छोट कइला जोन लगा दे एकदम बड़ा लुंगाड़ा हमरे घर हम का कहते ओका सुना पहले। तू अपन 24 घंटा हवा रोक ले। नहीं जान ला फिर। 24 घंटा तू अपन हवा रोक ले, हम पानी बंद कर दे। पक्का। अब यहाँ से उठ ले, निकल ले तुरंत। यहाँ बड़का नवाब बन के फौजदारी करिए हमसे। कहो आसिफ भाई, ओदिना गुरुजी जौन देहे रहन याद के है? याद करे ही भैया। तनी तनी याद करे ही। दुई रात जागे। दुई रात जागे? याद करे के लिए। अच्छा, वही जौन तनी तनी याद के है, वही तनी तनी हमका बता दा याद कैली। यही तो न्यूटन के नियम है। देबा, काम हो जाए। चला ठीक है। अरे यार, ई लल्लुआ जाता है का? हाँ, वो तो है। अच्छा, यहाँ दे लल्लुआ। का हाला? ठीक है, जाती आत्महत्या करे। काहे का? मेहरारू से बहुत उबियाए गई, मर जाई फुर्सत मिले। अरे भैया, बतावा इनका, मेहरारू समझावा। आत्महत्या करे जाता है? हाँ। कोनो मतलब नहीं। काहे? मर जाबे, फिर जन्म लेबे, अगले जन्म में फिर उहे मिले, जन्म जन्म के साथ है। जा भैया, जा। मर जा। सनी भाई, का भाई खात हो? अरे यार, 2 दिन से बड़ा पेट झरत रहा, सोचे यही बालाजी के नमकीनिया खाई ली यार। अच्छा, ई कौन है? बाला। बाला चुरमुरा है? हाँ, हाँ। एक चीज बताई बेटा। पेट झरता है। हाँ। एक देखा था का भाई? का भाई? पार्ले जी गोल्ड। देखा था। ऐसे का हुए? अगर दुई पैकेट तू दिन भर में खाए ले है ना, तो जौन लोटा लेके भागत हा 2 दिन से, अपन पक्का? पक्का, फुल गारंटी के साथ। और जौन आजकल के बिस्कुट आवत है, जौन आवत नहीं ना, जितना बिस्कुट आवत है, सब कुछ टेस्ट बेकार है। एक टेस्ट एकदम एक नंबर का है, बाकी जौन आवत है बिस्कुट, सब टेस्ट जैसे गोबर है। गोबर खाए है का हो? गोबर खाए वाले दिखाते हैं यार तो। यार तो कैसे पता कोई टेस्ट वो महसूस।